हरदम नैहरे, जब देखो तब नैहरे। हम परदेस कमाए खातिर जात हैं, तब तक निकल ली नैहरे। रिश्तेदारी में कबो बियाह नहीं करे के चाही बाप, करम फाट गा हमार रिश्तेदारी में बियाह करके। दिमाग खराब। ए सुपेला, ए, उठ चल ससुरा चले के मार करे यार। ई का बा? अरे मेहररुआ चली गई नैहरे यार। ई का है? अरे हम जात रहेन बम्बई। हाँ। स्टेशन में बैठे बैठे फोन किहन। हाँ। तो कहत ऐसा करो, तू जात हो जब बम्बई, तो हम जाते नैहरे। न जाए पाइबे, हमार जियरा पिरात है बहुत, तबीयत बहुत खराब है हमार तबीयत। अरे यार, दवैया ला आए रे। अरे जियरा पिरात। अरे, चल, थोड़े मार दे। अभी ना, अभी ना, चल, चल, पहले वहीं चल, वहीं चल, मार करे पहले। A few moments later. अरे सुपेला, और भैया कहाँ गिरे पड़े रे? अरे, हाँ। ओ चल, कहाँ जात रहे ना हमको मिला? कहाँ, कहाँ चले? हम लोग कहूँ जावा जात रहे रे, गिर पर आ गए। गिरे हन कि सोवत है? तुझसे कहत रहेन, पियो ना, पियो ना, लेकिन मान्यो नहीं तू। तब बिना पिए कहाँ चलबे, तबियत कितना खराब रहा, जाना था। अरे तो दरुइया से ठिकाई जाई तबियत तो। हाँ, बहुत चैन से सोयन, कहाँ पहुँचन? कहाँ पहुँचा गए हैं? हाँ? जंगल गन्ना खेत के लागे। कहाँ है रे? हाँ। कहाँ है हमको? मनई मानुष एक्को देखात ही नाहीं है। चल रे, चल ससुराल चल, पहले मार करा जाए। हाँ, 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 ससुराल जात हैं हम। हाँ, हाँ। उठ, उठ। चल, चल। उठ, चल। चल, उठ रे। चल। चल। आई, ए, ए, ए। ये ऐसे या गड़िया पे या। गड़िया, हाँ। उठाओ। अरे, गिरा पड़ा। देखो। हाँ। उठाओ इधर। चल, चल। खड़े हो जा, खड़े हो जा। चलाओ, पैदल, चबिया खा दे। चबिया। चबिया दे। हाँ। अबे दे। हमारा गाड़ी तो ही चलाए पे। हाँ, भैया। बैठ, बैठ, बैठ। बैठ, बैठ। चलो, चलो। चलो। ए? धीरे, धीरे, हाँ। वाह, खड़ा हो, वाह, ससुरिया हो, हमार, वाह। भैया, उतर आएगा। हाँ, हाँ, उतर। उतर आएगा। यार, झाड़ू लगाओ तो यार, यार। अरे, वाह, वाह। तू तो मुंबई जात रहो, हियाँ कैसे आए हो? मैं झाड़ू लगाए लो, लगाए लो झाड़ू। तू बताओ पहले, बम्बई के रहो, हियाँ कैसे आयो? बम्बई काहे जाई बम्बई? काहे? स्टेशन से तुम्हें फोन कियन। हाँ? तो तू कहते हो ऐसा है, जब तू बम्बई जात हो, हाँ। तो हम जाइत हन नैहरे। अच्छा, तो काहे? तो ऐसा कैसे चली भाई? तो हम वहाँ अकेले ना रहा। अकेले ना, हमार अम्मा वहाँ आई, हमार बहनी वहाँ आई, हमार बप्पा वहाँ आई रहो। नहीं तो हम अकेले यहाँ बैठाए के हम सबका ठुसाए ना पइबे। ठुसाए ना पइबो? हाँ। काहे तू नहीं ठुसत है? तो हम ठूसित है, तो हम करित है। हाँ। वहाँ सब बैठ के ठूसत है, तो सबका ठुसाए ना पाई। तो का करे तोहार बप्पा बियाह के दिन ना बुलाओ उनका, आज फैसला होई, फैसला। बुलाई था अब्बे। बुलाओ, बुलाओ, तुरंत बुलाओ। तू उनका। तुरंत बुलाओ, हम अपने दोस्तों को लेके आए, डराई ना। आज फैसला हो जाए। बुलाओ, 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 भाई। तोरे सब बैठो है, बुलाई थे बप्पा। हम बैठी थे, बैठ भैया, बैठ। छोटे। नीचे नहीं बैठे है, ऊपर आ, बैठ। बैठ, बुलाओ। देखातो नाहीं है कहाँ बैठे। बुलाओ, बुलाओ। एंदे आए हैं तोहार जीजा लोग। सही जा। हाँ, खुश रहो, खुश रहो। जात बप्पा कहाँ है? बुलाओ बप्पा का अपने। बप्पा के यहाँ खेते। बुला लाओ, बुला, आय? बुला लाओ। बप्पा से कौन काम है? अरे चल लाओ ना, बुला दे क्या? अरे हम हन तो। अरे मार हो जाइए अब्बे। मरबा? हाँ, पहले बप्पा को बुला लेके आओ। तो हमरा मुहरा पाए हम ही मरबा? अरे भाटा भरे को तो जाओ, पहले बप्पा को बुला लेके आओ। जा, जा। ए, ये इतने बड़ा नहीं है। ए। हाँ, अब्बा एक हाथ दिया बस सही हो जाबो। ए, ना भाई। ए, ऐसे पकड़ा भाई। ठीक है, जाते बप्पा को बुला लेके आए थे हम। जा। बुला के आओ बप्पा के यहाँ तो। बम्बई जात रहे हैं। छटका छटका चल रहे हैं। बहुत तो बम्बई नैहरे जावे बहुत शौक लागे इनका, यार। तो तोरे परदेस जाए के शौक लाग रहे तो हम नैहरे चले आए। परदेस कमाए खातिर जात हैं। अब्बा, बप्पा आवत, अब्बा देखो तुम्हार का हसन करत हैं। कुछ कइले हैं? अब्बा कइले हैं, अब्बा रुके रहो। अब्बा जौन करिहे तुम देखे हो। कनवा के जाइए मारो। हाँ, बप्पा दे हो। हाँ। तब ले आओ अब तू आज। कमन काम है बप्पा के बताओ, आया है झगड़ा करे घरे। आए बप्पा हो, ए बप्पा। का ससुरा? ओ जीजा आया है। हाँ। एक ठो आदमी के लाया है। आदमी लाया है? हाँ, और दारू पिया है, झगड़ा करेंगे बना है, हम बोलन तो। दारू पी के आया है? तब का? अरे उनका इतना हिम्मत होइ गा दारू पी तब का, हम बोलन तो हमें मारे गुजारे का थे, एक लपोटा में गिर जाबो। मने उनका नहीं पता है कि हमरे घर कोई दारू नहीं पियत है? हमरे घरे आए, हमें झगड़ा करत है। हम कहे ना कि दीदी के बियाह तू देख दाख के करो, पता नहीं कौने घर मा लेके करो, धन का लालच देख के करके धन ज्यादा है। जब हम गए ना तब नीक दिखात रहे। नीक दिखा रहा, लेकिन अंदर भला रहो करे। कह रहे जब कोई कह रहे हिला रहा था। आओ चलो वहाँ दीदी कहे मारे ना, मुतर दे। चलो देखे थे, चलो। आओ, आओ, जल्दी आओ। हाँ, घरे बैठा है सबे? घरे तो है, चौकिया बैठा है बाहर बा। चलो, चलो। बियाह का करे होत है? का करे होत है? तू बताओ का करे होत है? ये बताओ मने हम अभी हुआँ जाइत है, छोट मोट काम करित है बम्बई में, हाँ? तो? अब तुहूँ के लइके चली तो हम आपन खर्चा देखी नहीं पाइत है हुआँ। तोहार तो कहाँ देखी? तू चुप रहो, हमका बतवाए देओ। नहीं, बताओ। देखो, ऐसा है, हाँ। या तो हमका लइके जइहो, हाँ। या तो हम अपने नैहरे रहब। नैहरे हमेशा काहे रहबो भैया? अकेले लड़का हैं हम, बताओ। आज तो कब्बो कब्बो काथे अलगे बनाइब खाइब। हैं? हाँ, तो हम अलग बनाइब फिर भैया, हम देखो घरे रहब तो हमार बंटवारा कर दो। अरे अकेले लड़कों में कौन बंटवारा कर दे भैया? हम देखो तुम्हरे बहिनी, तुम्हरे जौने अम्मा के यहाँ बैठाए बैठाए ठुसाए ना पइबे। और अगर अम्मा का अगर ठुसाए दिए तो तुम्हार बहिनी ना ठुसाए पइबे। देखा तो, यह मना कहत है जुतवा निकाल के मारी एक ठो बस, अब सब निकल जाए इनके। देखो, कैसे काम चले? देखो रे बजाई दीदी से, देखो। का बिटिया, का सुनित है? का बोला? नमस्ते ससुर जी, नमस्ते। नमस्ते। अरे, जौन सिखाइबो तौने तो सीखिए। हाँ? बताओ जीजा। तू से नहीं कहन। हमसे रुको, रुको। का भैया, का बात है? इतना बड़ा है, अब तो ठीक है। अरे लड़का लड़का हुआ तो चाहे छोट चाहे बड़ा हो, ये बताओ अब का देखो बात? बाप, हम छोट हैं तो हमारा मजा लेत हैं। तो का तो तुझसे रीख सब कही थे अब। अच्छा, एक बात बताओ, हाँ। तोका पता है कि जब हमरे घरे कोई शराब वराब नहीं पियत है, हाँ। तो लोग शराब काहे पी के घरे आयो? शराब हम गम मा पिए हैं, गम मा। गम मा? ये बड़ा गम रहा। गम मा। कोई मर मराई गवा है जौन शराब पियो गम मा? चिल्लात कितना तेज है, एका कहो धीरे रहे ना। चिल्ला वाला काम करत करमवा का करे हो भैया? बात सुनो, ये बताओ, करमवा का करे हो? ये बताओ, हाँ। हम इज्जत करी थे तोहार, ये बताओ, हाँ। ये काहे चली आई हो? तो इज्जत करते हो तो शराब पी के हमारे घरे ना होते हो। सुनो, हम गम मा पियन बताई तो है, लेकिन ये काहे चली आई? पहले से नहीं बताए पा रहे कि पियत है ये? ये बताओ, सुनो, बियाह का करे रहे हो, बियाह करे रहे हो, हाँ। अकेले लड़का होई हम, हाँ। ठीक है, हम अकेले लड़का होई, एक आदमी बांट लेओ, अम्मा बप्पा से बांट ली, बताओ भैया। अकेले देखो भैया, हम काम ना कर पइबे। या कहती बम्बई जात हो तो हमें लेके जाओ, बताओ। हाँ। हाँ। कि ये ही कहा थी हाँ। कि भैया ऐसा है कि हमें बम्बई ले चलो। हाँ, सही है। हाँ? हाँ। अब बताओ, 200 रुपया रोज कमाई हम, हैं? हम कोई 10-12 जन के मिलके रहे तो इनका कहाँ लेके चले? तो 200 कमाए के तो बम्बई जाए कौन फायदा है? कौन फायदा, बताओ। अपने घरे कमाओ खाओ। सुनो बप्पा, बिल्कुल, बिल्कुल। अरे लड़का बियाह किया है तो 200 रुपया मजदूरी करत है बियाह करे के बाद में? नौकरी नहीं मिलत है, नौकरी तब का तोहार बप्पा लंबी चौड़ी फेंके रहे कि हमार लड़का बियाह करे है। ए, जदुआ, जब से छोकरी मिल गई, नौकरी चली गई। अरे अब बहुत जूता मारब। ए, ए, बदतमीजी ना, औकात में बात करो, छोट हो, छोट रहो, सुनो, ससुर जी, ये बताओ। अरे आराम से बतवाओ भैया। बताओ, ये अकेले लड़का तोहार है, ठीक है? हाँ। अभी बताओ, इनके बियाह कइ देउ, हाँ। इनके मेहरारू आवे, हाँ। और कहें अलगे रहब, तब कैसन लागी? बुरा लागी। बुरा लागी ना? तो इनका समझाओ, ये कहत ही बम्बई जाओ तो लई चलो। देखो बप्पा, हम बम्बई या तो लेके चले हमका, हाँ। ठीक? और या तो फिर जौन बंटवारा करी थे। हाँ। यहाँ। तो तोहार सबके और या तो फिर हम नैहरे रहा। हाँ। मसला तोहार सबके का दिक्कत है कि तू बम्बई जावा चाहत साथ इनके? हाँ, इनके हम अरे हम बम्बई कहाँ लेके चला जाए यार, हम अपने खाई काटत ना है रे, वहाँ बम्बई में है यार। अपना कमाई खाई सके तो बहिनिया नहीं खोए कमाई सके तो हमरे बहिनिया के यहाँ। नहीं तो कमाओ खवाओ ना, हमें दिक्कत ना है, तो कमाओ खवाओ इनका। तो हमार घर बा, बियाह का करे कइली है रे? हाँ, बियाह वही तो कौन नवरे हमारे फुफ्फा लायक बजाए रहे नहीं भैया। हमार दिमाग होता खराब, ठीक है? अब या तो हमरे साथे साथे चलें घरे, और जैसे हम चाहे तो वैसे रहे, तब ना, हम ऐसे ना रह पइबे। हाँ, हम ऐसे ना रह पइबे। जैसे हम रहत है तैसे बिटिया सुनो, बिटिया जब्बे हमार जाई, पहले कान पकड़ो कि शराब ना पीबो। आहा। तू चुर्री मामा के कहा मान गया, बियाह कराई दिया, बहन का हमरे पता नहीं कहाँ लेके नर्क हम बोर दिया। अरे मैं कहीं ना कि बहुत नीक लड़का है। अरे चुर्री मामा बहुत नीक है, तो पियत है यार। सुनो, सुनो। सुनो पियत है? ए, ए। बेवड़ा बेवड़ा ससुर जी, है ना? ससुर जी, तू ले जा। तहार बिटिया हमार खून पियत ही, अब शराब ना पियत तो कैसे जियब बताओ हम? देखा ना, झुरा गया है, देख लो। ए, गोड़क फंटी दिखाता बरे, देखो। या। हाँ। मारी इनका का? कैसा रहे हम ब्याह से पहले? मारी इनका? ऐसा रहे? हम मारे हैं, मतलब ये हमका मारा था कि हम इनका मारे हैं? हाँ, पी के दारू मार तो भैया कमरे। काहे ना मारी भैया? कहाँ है इनके काहे ना मारी? इनकी अम्मा कहा थे हमका बैठे बैठे देओ, इनकी बहिन कहा थे बैठे बैठे देओ खाना, तो हम बैठ के सबका खवा ना पाइबे। जब हाँ तो कुछ करई है तब तो होई। सही बात है, बहिन हमार अकेले करे। देखो, जब हमार मूड़ पिरात है तो उन्हन के मूड़ पिरात है, अगर हमार पेट दर्द तो उन्हन के पेट दर्द होत है, जौन हमार होत है तौन उनके अब बताओ, तहार महतारी हो बहिन, हिसका करी हमरे बहिन का हो? ज्यादा बोले तो ही मार गिराई दे। अच्छा? हाँ। तो मरबो? ए ससुरो, भाटा भरे का अरे झगड़ा ना भाटा भर दे, अरे चुप, झगड़ा ना कर। तू मरबो? ना कर, अरे चुप रह, अरे चुप रह, बैठ, बैठ भैया, बैठ, अरे बैठ, बैठ। मार रहे बाबा हम, कहाँ है हमार? बैठ। बंदूकिया लाए रे, बंदूकिया लाए, बंदूकिया। मार के रहे हम। भाई, दोनों नसान है तो कहूँ नसान है। बंदूकिया लाए। अरे पी के नसा थे, बिना पिए नसा नहीं थे, हम का जान ले बाबा। अरे शांत रहो, बंदूकिया लाओ रे, बंदूकिया लाओ। तहार सब मूड है बदला। हाँ। और ऐसा है, ये आर रात लेटो। हाँ। ना? हाँ। तो सब नसान, ठीक है? नसान हो रे? हाँ, नसान नहीं हो। पिया हो। हाँ। अमृत पी का है ना? अरे अमृत पिया है, सुन रहा है भैया। हाँ, हाँ। नसान। तो सब ये लेट जाओ। नहीं, सुनो, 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 बिटिया। अमृत पिया है। अरे सुनो बिटिया, सुनो। हाँ। इनका सबका आराम कर दो, हाँ। सवेरे बात करे थे, ठीक है? सवेरे बात। हाँ, लेटो। क्योंकि चुपचाप सीध कायदे से रहो, बड़बड़ बड़बड़ ना लगायो हमरे घरे। एक भाई दोनों मार दे। अरे मारबो तो मार दे, अब्बे, अब्बे, हम, अब्बे जेल चला जाब, अब्बे हम। सीध कायदे से। अब्बे एक मार के जेल चला जाब, अब्बे हम। अच्छा, तो हट, पहले हट, हट। ले। सो जाए ना? हाँ, लेट जाओ। तुमसे सवेरे हम बात करब भैया। अतनी टाइम बात करे क्षमता ना है। हट, हट, सोवे दे, तुमसे ना है बात करे। अरे, चुप रहा। सोवे दे, सोवे दे, हट। हट, सोवे दे। देखो, एक हटाओ, एक हटाओ, सोवे दे, सोवे। तू हट जाओ, इधर आओ, इधर बताए, यहाँ चल, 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 चल बाहर चल, बाहर चल। बस, ससुर रे। लेट जाओ, लेट जाओ, लेट जाओ, लेट जाओ। हाँ, सो जाओ। सही सो बे। सही सो। भाई का मार वार देबे, ए, ना मारो, देवर हुए, देवर हुए। देवर। ऐसा है, सो जाए दो। ये होश में तो है नहीं, इनसे जितने बतवाबो उतने लड़ाई हुई। इससे अच्छा है इनका सो जाए दो, सवेरे बात करो, ठीक है? हाँ, चलो।